बेइज्जती हो जाते, कौनो बात है। तो कहे पंडित बुलाओ। तो रानी कहे कि पंडित बुलाओ, पंडित कुछ तो उपाय बतइहैं। तो जो भाई पंडित आए, देखे, पत्थर गलिन, देखे तो बताए। कहे राजा साहब, जौने जगह खुदाए है, पर बल मारत है। तो कहे बल होगा, ओकर मारत है, जिनके सात लड़का। सात लड़का, माँ जेठ बड़ा लड़का जो हुए, वही लड़का को हम बैठावा जाए तो आगे पकड़े। तो राजा गाँव में पता लगावे लागे, गाँव में नहीं है। तो भाई सात लड़का सबके नहीं ना। तो दूसरे गाँव में गए तो वहाँ पता लगा कि सात लड़का है। तो कहीं गए तो कहीं कि वहाँ गए तो पूछे तो कहीं कि काहे राजा साहब, कौन जरूरत है? तो कहे कि हमका जरूरत ही पड़ी है। राजा साहब कहे कि हमका आपन लड़का दे दियो। काहे आपन लड़का दे दे? हम गरीब हैं, तोरे खातिर आपन लड़का ना दे पाउब। तो कहे नहीं, सच बताइए, हमारे लड़का नहीं ना, हम आपन पूरी राज रियासत तोरे लड़का दे दे, अगर लड़का जिंदा निकल जाए तो हम पूरी राज रियासत दे देब। तो जब गए तो उनके दुरदुरैया होत रहा है, एक साथ लड़का। तो उनके दुरदुरैया चबुआई, तो चबुआई बैठी, चबुआई बैठी। माता जी, तुम जाने सत्य करो, एहसान नहीं, तुम्हारा लड़का हमका मिला है। तो कहे ठीक है राजा साहब, कहियो कुछ कहीं आज के कई दिन हो गए। कई दिन मेरे आप करें तो कहे ठीक है। भाई पूरे गाँव में कहिया कि देखत हो, ये अपन लड़का राजा के दे दिया। ठीक है, दे दी। तो कहे का करे, दे दी, कोई अवसान नहीं है। दुरदुरैया से तो खुद चबुआई, चबुआ के लेके चली। आई पूरा गाँव। अब मंदिर बैठावा जाए, और इनके बेटवा जिंदा निकली। तो कहाँ कुछ नहीं, मेरे अवसान भैया जाने, हम तो कुछ नहीं जाने। राजा साहब कहे कि और जो पूजा पाठ करे, तो सब करे। तो वो महाराज तो भाई राजा को जो बताए दी। बनाई, बनाई, जब सारा भैया बनाई, चबुआ के लेके निकली, तो ऐसे अपना हाथे में गौरी धर के ले ली। जिस चबुआ के उठे रहा, ले रहा, सब लेके वैसे साथ में चली गई। पूरे गाँव में साथे साथे गवा। तो बूढ़ा कहीं निकल गया, हम कहीं कि हाँ भैया बैठ जाए। कहीं जाइते नहीं, का करे खाए बार बार, जाई, जाई, जाओ। तो जब वह बैठाई, तो ऐसे कहीं मेरा हाथ फैलावा, ऐसे हाथ फैला, और वही गौरी थे। लेकिन गौरी है भी हाथ में। गौरी है भी हाथ में बा, और जो प्रसाद ले और वही भैंस के साथ तो चारों तरफ से लगा के कहीं भी जाने अवसर नहीं। भाई लगा के निकल, ये ब्याह शादी कहीं का बताई, हम गरीब हैं, हम लगा के निकल जाए, कहीं के मने ज्यादा पैसा के आगे जा। का आगे बैठाए, ऊपर लकड़ी लगाए, लकड़ी लगाए के तो फिर आगे पकड़ाए। कहीं ना पकड़ाए। जौन अगियार की है, वही अगियारी से आगे पकड़ाए। वही आगे से हम अगियार कर देते हैं। अब वह आई, तो महतारी के जीव आए। जीव आए, जीव आए। पता नहीं महतारी को तो भरा, पता नहीं रानी को तो। काहे रे अवसान मैया, हमका औलाद नहीं, मगर ये औलाद जौन है, इनका जिंदा भरा। वो भाई अपन सच्चाई तो बनी, क्या जाए, हमका औलाद। हमें कहीं चढ़ियो तो कहीं नहीं, अब तक दिखा तो कहीं चढ़ियो तो इनका हमका जिंदा कैसे लाए के धर दे? हमका इनका जिंदा दे। भाई वो मान चढ़े तो 15 दिन बीच में दुख परी, तारे में खाए लियो, खाए लियो, बांध लियो। जितना तुमसे जाए उतना बांध। चढ़ावे, चढ़ावे ये कि गौरी पे तो हमार लड़का तो बांधिन एक गट्ठर कस के। खाइन, पहले बैठ के खाइन, नहीं बांधिन एक गट्ठर। अब यहाँ जब कलसा पर मारे उनके लगे गए, तो उनसे गिलास से हम पानी तो सब दौड़े, लड़कौ ने, पप्पा आए, पप्पा आए, बहुतै चीज हमार अम्मा, अरे अम्मा, बुआ बांध दी, इतना बांध दी, पटक तो कहीं लियो खाओ। भाई, फिर तो गुड़िया चबवाई, चबवाई के गई वैसे। भाई, कल रात रहा, भूख प्यास लगबे न करे। ना लागे बहन। अब ऐसे गई बात बच्चन के आगे तो प्यास चलो देखिए आज। सोना चांदी वही नहीं भर जाओ के बाद। जहाँ से बैठाए रहे, वहाँ पहुँचे, तो वैसे बनवाए। चारों तरफ बैठे। बस वही टाइम हम अपन बात खाली रानी सब यही करे ना। अब भाई खाए नहीं डरा, अभी पियाओ। अरे कहीं नहीं खाए का डरा तो अभी तो तुमका खाए का मतलब नहीं। कहीं जाओ महीनन के दिन नहीं भाई। कहीं कि जौन मांगन मांगो, जौन चीज तुम्हारी इच्छा हो, तो चीज मांगो, वो चीज हम रख देबे। और जो पुरैया सब चबवा दियो, तो हमार का मांगे? भाई तो महतारी नहीं, पुरैया चबवा दो, रानी को बैठ के पुरैया चबवाई है। हाँ, नहीं, घर का ले गई। चबवा दी है, तब उनके लड़का घर का है। यही इतना नहीं ना, भूल जाए। तो भजन पाए। महतारी कहे, चलो, हमार भैया सुख मत रहा, राज आए, कहूँ तो वहाँ यही हुए, राजा का लड़का, राजा का लड़का, सब ही कहे कि हमें राजे का लड़का। तो जो मड़वा बहार है। राजा भट्ठम पैदा भई जा रही है, राजे का लड़का। राज विरासत सब बंटवारा भई गए। महतारी हंसी खुशी से अपने घर का चली आई। चलो, हमार भैया मेरे घर अंदर यही पले रहे, सात जने रहे। अब मेरे भैया भैया पूछे जाए तो कल जल्दी नहीं है। बस वही अपन हाथ जोड़ के चली आई, तो सामने में तुम घर सुनाओ, मैं सुनो तो अच्छे। काने में आवाज के तुम ना समझे पाओ। कनवा तो सुन लेते।